डॉक्टर साहब, हमार बहिन ठीक बाय ना? ई कैसन, काहे बेहोश होइ गए? देखिए, इनके शरीर में बहुत घाव है और चोट का निशान है। ऐसा लग रहा है जैसे इनको कोई मारा है। डॉक्टर साहब, इनका देख के पता चलत है कि जैसन केहू इनका बहुत मारे बा, मार पड़ा है। लेकिन ये खड़े खड़े बेहोश काहे होइ गईन? बेहोश का कारण ये है कि ना, कि ये प्रेग्नेंट हैं, इसी वजह से इनको चक्कर आ गया और ये बेहोश हो गई, गिर पड़ी। प्रेग्नेंट? हाँ, प्रेग्नेंट। आप लोग खुश नहीं हैं क्या? नहीं, नहीं डॉक्टर साहब, हमरे सब बहुत खुश हई। ठीक है, ठीक है, मैं दवाई लिख के देता हूँ। आप लोग मेडिकल स्टोर से मंगाकर और इसको खिलाइए, इनको रेस्ट करने दीजिए और इनको बेड रेस्ट की बहुत ज़रूरत है। इनकी तबीयत का आप लोग को बहुत अच्छे से ख्याल रखना है। मैं दवाई लिख के दे देता हूँ और आप लोग लाके इनको खिलाइए। ठीक है, मैं चलता हूँ। ठीक है डॉक्टर साहब, चला हम आपका बाहर तक छोड़ आई। जीजी, जीजी। हाँ हमार बहिन, हम यही है, यही है तोहरे लगा, तोहरे लगा है हमार बहिन। का भा तुहैं, कुछ पिरात बाय? अरे हमार जीजी, दर्द कहा थियो, इतना मारिन न हमें, हमरे ससुररिया वाले हमें इतना मार मार के हमें घाव दइ दिहिन कि ये हड्डिया हमार पिरात है। बहुत मारत रहिन हमार जीजी। आज से 2 साल से तोरे ऊपर इतना तकलीफ बाटे। बहिनी हमार, तू काहे एको दाएं हमें खबर नाय दिहू? आय? कैसे खबर दियाई जीजी, कैसे खबर? मोबाइलिया वोबाइलिया कुल छुअर लेहे रहिन। हाँ, बहुत मारथिन हमें जीजी। अब हुआँ हम नाहीं जाबे, हम ना जाबे जीजी हुआँ, नाहीं त हमें हुआँ मार डरिहैं, मारी डरिहैं। हमें बचाई लियो जीजी। हमार बहिन, तुहें कुछ ना हुए दियबे हम। तू टेंशन ना लिया, तू घबरा ना, तुहें हुआँ ना भेज जाई, तू टेंशन ना लिया। काव से काव होइगा, हमरे बिटिया क हालत तो देखाओ, कुल मार मार के मुँह उहा करिखा कई दिहिन। हाँ, हमार बच्चा केतना तकलीफ रहा, हम जानिउ नाय पायन। हमरे बिटिया के जौन हालत बाटे बूढ़ा, बस तोहरे नाते बूढ़ा, हम कहत रहन कि हुआँ ब्याह ना करा। जवन कुछ आज हमरे बिटिया के साथे भवा, बस तोहरे नाते भवा बूढ़ा, तोहरे जिद के नाते। तुमका कहत रहन अफना ना शादी ब्याह का लइके, लेकिन तू कहत रहन जात पड़ताल के ब्याह करबे, लेकिन तोहरे अमीरी के सुर चढ़ा रहा ना। तू कहत रहू ना कि हमार बिटिया राज करी, राज करी, बहुत पैसा बा ओकरे पास ना। लिया देखा, ई हाल कई दिहिन उनके सब। सही कहत बाटा, ई जौन बिटिया क हाल भय बाटे, सब हमरे नाते भय बा, हमरे नाते और हमरे जिद के नाते। हम ना जानत रहन हमरे बिटिया के साथे इतना दुर्गति होए। हाँ, नहीं तो घर में हम कब्बो ब्याह ना करित। हम तो सोचे रहन इतना पैसा वाला है, इतना धनवान, सोचे रहन हमार बिटिया वही घर में जाई तो राज करी राज। अरे एक शौक के पूरा होई, हम थोड़ी ना जानत रहन उनके सोनिया गिरन कट है, हमरे बिटियवन का मार खाई चबाए गई है। चाची हो, अपने आप का इतना दोष ना दियो। केहू थोड़ी ना केहू के मन में घुसा बाटे। कौन मेल के बाटे, सब ऊपर से देखत नीक है, अंदर से के जान पावत है। और तहार गलती थोड़ी ना बाटे, जवन किहू अच्छा किहू देख के कहे रहू, लेकिन आज खराब निकल गया तो का करबू? न लियो काकी, हम सब कुछ ठीक कइ दियबे। गुठला बिटिया, हमें माफ कइ दिया, माफ कइ दिया, ई कुल हमरे नाते भा। तुहे हम कब्बो आपन बिटिया नाय मानेन, हरदम तुहे दुश्मन ही समझत रहन। हमें माफ कइ दिया बिटिया। चाची शांत रहा, शांत रहा, कहित है ना रोवा ना। खतिया इधर बहिन के का हाल बाटे और तुहे रोए रोए परेशान कइ के। और ये रोबू गाबू तो तुहे के संभारे? और तू टेंशन ना लिया, हम कहत हई ना कि हम सब सही कइ दियबे। लेकिन बिटिया, हम अपने बिटिया का वही घर में अब ना भेजब, हाँ, कहत हई। ई जौन लड़का वड़का रुका बाटे ना, ई दवाई ववाई खवाई के हम हटाई दियबे। दूसर बियाह कइ दियब हम अपने बिटिया का कौनो गरीबे घरे, वही घर में ना भेजब हम। अरे चाची, ई का बात करत बाटिउ, दवाई दरपड़ के खवाई का पाप लियबू अपने ऊपर का? ई कुल कुछ भी न होई, हम कहत हई ना सब कुछ ठीक होई जाए। हाँ, तुहे वो घर में नाय भेजे का है ना, तो हमरो सावन का नाय भेजे का है इनका वही घर में। हम कहत हई ना कि हम अपने बहिन के जिंदगी सब कुछ हम सुधार दियब, सुधार। चाचा हो, इनके साली के ससुराल वाले का ना, इनका सबका अइसन छोड़ा ना, उनके सबके नाम पे कंप्लेन करा, कंप्लेन। हाँ चाचा, ठीक कहत बाटिन। हाँ, कंप्लेन करा और घरा भर बांध के जइहे ना, तब पता चले। अपने किए पछतावा होई, जवन दूसरे के बिटिया के साथे ऐसे करता है। तो बहिन बिटिया केतना सतावत रही। हाँ बिटिया, सही कहत या, उनका सबका सारन का अइसन थोड़ी ना छोड़ दियबे हम। अइसन ना छोड़ब उनका सबका। जौन हमरे बिटिया के ई हाल करे है ना, उनका सबके ना दुगना हाल कराए दियन, इतनी सजा देवाउब ना कि तब है सांस लियब हम। और छोड़ब ना उनका सबका। अबे आजे जात हई ललका बिटिया के लइके, कंप्लेन हम लिखाए के आवत हई। हाँ चाचा, चलो पुलिस के फौज लइके। ओकरे घर पे छापा पड़ावा जाए और घर भर बांध के जइहें जेली मा ना, तो चक्की पीसिहें जेल मा ना, तब पता चले। जब चक्की कांटा पीस के खइहें रोटी ना, तब उनके सबके पता चले कि जौन हमरे बहिन के ई हाल करे बाटे उनके सब। जौन हमरे बहिन के ई हाल के बाटी ना, उनके सबका तो हम खाल नचवाए लियब। चलो चाचा, चलो। हाँ बिटिया, चला। नहीं, नहीं, हम उ घर मा नहीं जाबे, हम उ घर मा नहीं जाबे, नहीं तो वही कुल पकड़ के हमें फिर मारिहें। कैसन तो हम अपन जान बचाए के आयन, हम हुआं ना जाबे। अरे बहिन, तुहें हुआं केहू छोड़े ना जात बाटे, तुहें इंसाफ दिलावे जा जात बाटे, और तुहें अकेले थोड़ी ना जाए दिया जाता है, हमरा साथ साथे चलत हई। हम हई, चाचा हईन, तहार जीजा हईन और पुलिस वाले रहिहैं, और सब लोग रहिहैं। उनके जौन समन जौन केहे बाटे ना, उनके केक सजा दिलाउब। जौन तुहें इतना परेशान कीन ना, तोहरे ऊपर अत्याचार किहे है ना, ओके सजा उनका सबका भुगते पड़ी। चला, चला, अब तू हिम्मत ना हारा, हम तोहरे साथे हई। हाँ बिटिया, सजा तो दिलावे के पड़ी। अगर उनका सबका सजा ना दिलावा जाए ना, तो आज ना तो कल उनके समन दूसरे के बिटिया के ऊपर अत्याचार करिहैं। चला बिटिया, चला, तो चला, और का कहथिन, दूसरे के बिटिया के ऊपर अत्याचार ना हुए, ताकि चला वहन का बंद करवाए दिया जाए। ठीक है बाबू, चला। कहाँ बाटे हमार निकम्मा ससुराल वाले? निकला बहरवा। आइ गयो झुझुआई के, कहाँ गए रहो भाग के? फिर आइ गयो हमरे घरा, आइ गयो हमरे घरा। कैसन हमरे घरे चली आयो तू? तंची आपन जबनिया संभाल के बोला, संभाल के निकाल, संभाल के, नाहीं तो यहीं पकड़ के झटवा लथार लथार मारब। अच्छा, तहार इतना हिम्मत, तू हमें मारबू? रुकी जा, रुक जा, अब्बे हम भैया और अम्मा के बुलाइत हन, रुक जा, फिर तहार कचूमर अब्बे निकलवाइत हन। हे अम्मा, भैया, जल्दी आवा, देखा, भौजी आई गईन। अब्बे भैया तहार बोलती बंद करी। अब्बे जब कान के नीचे सन्न सन्न दुई तीन ठो लगाए ना, तब समझ में आए तोहरे। भैया देखा, तहार मेहरी पता नहीं कहाँ से आए के हमसे रोबियात यहाँ है। कहत यहाँ अब्बे ज्यादा बोलबा, तो यही झटवा अब्बे उखाड़ उखाड़ मारब, लोटाए लोटाए। और देखा अपना आवती बाटिन कान जानी कहाँ से, हमें मारे के लुड़ियात यहाँ है। आए बताओ तय, हमरे बहिनिया के मारे के धमकी दियत बाटे तय। मार के तुहें यहीं गाड़ दियब हम, समझो? हमरे बहिनिया के हाथ लगइबी तौ। बोल, तय कहाँ गए रहिस? अपने दरिद्रवा महतरिया बपवा खिया गए रही, जौन बैठका ना लागत चली आइस यहाँ। हे बेटवा, ये ऐसा ना समझे, मारे का। पूछ का घर से बहरे निकले कैसे कदम निकाले के कहीं हिम्मत भाई, मारे का, मार। हाँ अम्मा, हाँ, तय सही कहत बाटी। रुक जाओ, you are under arrest। मैंने रंगे हाथ तुम्हें पकड़ लिया है, बीवी के ऊपर हाथ उठाते हो, शर्म नहीं आती है? अत्याचार कर रहे हो, तुम्हें शर्म नहीं आती है? तुम्हारी बहन वो खड़ी है, उसके ऊपर कोई अत्याचार ऐसे करे, मारे पीटे इसके ससुराल वाले, तुम्हें कैसा लगेगा? बीवी के ऊपर अत्याचार कर रहे हो। देखा जाए इंस्पेक्टर साहिबा, हमरे बहन के ऊपर कैसे इनके सामने अत्याचार करता है। सबसे ज्यादा ती नंदिया जौन छटंकी करियठी बाटे, ई लुक्की लगाए लगाए के हमरे बहन का मारत पिटवावा थी। आप लोग घबराइए मत, हम इनको इनकी ससुराल में लेके जा रहे हैं। अच्छे से खातिर भाव करेंगी। इनकी नानी ना दिला दिए ना, नानी याद दिलाऊंगी ना। औरत के ऊपर अत्याचार कर रहे हो ना, घर भर मिलकर इसको मार रहे हो, हैं? इंस्पेक्टर साहिबा, इन लोग का छोड़ियो ना, कड़ी से कड़ी सजा दियो इन लोग का। बहुत अत्याचार करे हैं हमरे ऊपर इनके सब। घर भर मिलके हमें बहुत मारा थिन। हाँ, और हमारा आदमी भी हमें दारू शराब पी के बहुत मारा थिन, बहुत मारा थिन, बहुत। घबराओ ना बहन, अब मैं तुम्हारे साथ हूँ। अब इन सबकी अच्छे से खातिरदारी होगी। चलकर गाड़ी में खुद सही से बैठ रहे हो कि नहीं, कि इधर ही तुम लोग का खातिरदारी, तुम लोग का इधर से ही शुरू कर दूं क्या? अरे इंस्पेक्टर साहब, ई कुल झूठ हुआ है। इतना अच्छे से हम रखत रहे अपने मेहरारू का, कुल हमें फंसावे के चाल आए। हाँ, हाँ बेटा, हाँ, हाँ बेटा, हमने तो अपने आँख से देख लिया क्या सच है क्या झूठ है। तुम कितना सीधा हो और तुम्हें कौन फंसा रहा है। पहले देखो तो उसको, तुम लोग कितना नीच हो। अम्मा, भैया, अब का होई? हम तो सोचे रहन हमार शादी होई और घोड़ी पे दूल्हा आए, घोड़ी पे चढ़ के हमार दूल्हा राजा हमें आने अइहैं। घोड़ी पे चढ़ के नहीं, जीप आया जीप, तुम्हारे ससुराल ले जाने के लिए तुम्हें। ये आई ससुराल जाने वाली घोड़ी पे चढ़ के। चल, तुझे तेरे ससुराल लेके चलती हूँ, चल। माफ कर दिया, माफ कर दिया हमें। इंस्पेक्टर साहिबा, अबहीं हमरे बिटिया के बियाहवा करे के बाटे। और बिटिया जेल चली जाए, तब से के बियाह करी? दूसरी की बहन बेटी को सताने से पहले सोचना चाहिए माता जी। चलो अभी चलो, अपनी बेटी का ससुराल उधर ही करना, जेल में। ले जा इंस्पेक्टर साहिबा इनका, इन्हन लोग का जल्दी से हमरे सामने से। रहे हो अभी कि पिछवाड़े पे दूँ नौ डंडा? हमार तो जिंदगी बर्बाद होई है, हमार तो जिंदगी खत्म। अब हम नाही जियब, अब हमार सब कुछ खतम होइगा, अब हम नाही जियब। अरे हमार बहिनी, ई कुल का बोलत है? अभी नाही खतम भा बाटे, सब कुछ ठीक होई जाए। चला दीदी, अब हमरे पीछे ना आयो, सब कुछ खतम होइगा बाटे। हमारे जिए के मतलब कुछ भी नाही बाटे। हमें मर जाए दिया। रुक जा बहिनी, रुक जा हमार ललका बहिनी। अरे बिटिया रुक जा। अरे हमार ललका बिटिया, ऐसा ना करा, रुक जा। सब कुछ खतम होइगा, सब कुछ खतम। हे भगवान, आई गएन हम, आई गएन हम तोरे लगे, हमें बटोर लिया। पगलाए गए हो का? ई कुल करे का जात हो? अब का करी दीदी, अब का रहि गा बाटे हमरे जिंदगी में, अब का जी हम, सब कुछ खतम होइगा बाटे। हाँ, अब हमार जिए के इच्छा खतम होइगा दीदी, अब हमें मर जाए दिया। अरे हमार बिटिया, ऐसन बात ना कर, कैसन सब कुछ खतम होइगा, कैसन सब कुछ खतम होई जाई? अबे तोहर माई दादा हईन। का अम्मा, कहाँ हयो? तोहरे वजह से हमार जिंदगी खराब होइगा। हम तुसे कहत रहन कि हम ब्याह ना करबे, लेकिन तू जबरदस्ती शादी कराए दिहू। लालच में हमार तू बड़ मनई घरे ब्याह कराए दिहू। हमार तो जिंदगी खराब होई गए, और दीदी के भी, और दीदी के जिंदगी खराब करे चाहे तो उनके जिंदगी सुधर गए। अरे बहिनी, कुल के हल थोड़ी ना होत कि तू आपन जान दे दिया। आपन जान दे देबू तो सब कुछ ठीक होई जाए? तो काव करी दीदी, केकरे लिए जिया, बतावा, केकरे लिए जी? अपने बच्चे के लिए, अपने बच्चा के लिए। तू काहे भुला दिया कि तू प्रेग्नेंट या? यही नाते तो हम और मरे चाहित है दीदी। ए दुनिया में हमार बच्चा आई तो ओका के बाप के नाम दे? हम नाय चाहित कि ओका अपने बिना बाप के केहू बुलावे। के का कहबे कि ओके दादी, ओके बुआ सब जेल में है। साली साहिबा, तुहें इतना बड़ा कदम उठावे के कौनो जरूरत नाय बाय। तोरे बच्चे का बाप के नाम जरूर मिली। हम तहार शादी कराइब अपने छोट भाई से, अगर तुहें मंजूर हुए तो। ई का कहत है जी? अबहीं मैं बाहर पढ़े का बाटे, बिना उनसे पूछे पछोरे तू कैसन ई फैसला ले लिया तहा? तू कैसन बात कह सकत है अपने भाई से बिना पूछे ही? अपने भाई के शादी कैसे कराए देबा उनसे बिना पूछे पछोरे हमरे बहिन से? देखा मालकिन, ये मैं तोहरे बेइज्जती के सवाल बाटे मालकिन। अगर हम अपने भाई से बताइब ना कि ऐसन ऐसन बात बाटे, तो हमार भाई जरूर समझे। हम जैसे कहबे वैसन करी। तो एक काम करो तू, अपनी बहिन के शादी। सासू अम्मा और ससुर जी, अगर आपका एतराज ना हुए तो हम साली साहिबा के शादी अपने भाई से कराए दी, अपने छोटे भाई से शादी कराए दी। हम शादी करे के ताईं तैयार हई। अरे दामाद बाबू, अगर ऐसन हो जाई तो हम जिंदगी भर तोरे सबके गोड़ धो पानी पियब। हमरे बिटिया की जिंदगी संवार दियो, संवार दिया हमरे बिटिया की जिंदगी। हम तोरे दुई परानी के एहसान कभो ना भूलब। वैसे हमरे बिटिया की जिंदगी खराब होई गई, अब हमारे गुठला बिटिया हमरे बिटिया की जिंदगी संवार दिए हैं। हमरे बिटिया का हम आज तक आपन बिटिया नाय मानेन, वका खूब सताएन, खूब परेशान करेन, गरीबे घरे ब्याह करेन कि उ परेशान रहे। आज उहे बिटिया कितना फर्ज निभावत है। गुठला बिटिया, हमें माफ कर दिया। चाची जी, हाथ जोड़ के हमें शर्मिंदा ना करा। हम बड़ी बहिन होई, अगर हमार छोट बहिन ऐसे परेशान रहे तो हम कुछ न करी, ऐसन होए तो नाय ठिकात ना, तो हम अपने बहिन के लिए जौन हो सके तवन करब। बहिन, कौनो जोर जबरदस्ती नाय बाटे, अगर तहर मन है, इच्छा है, तब है शादी होई। बतावा, हमरे देवर से शादी करे के लिए तैयार हो? करबू? अच्छा खासा पढ़ाई करत हिन, उनहु अच्छे पोस्ट पे आए जइहें, अच्छा खासा नौकरी करिहें, दोनों बहिन अच्छे से मिलके रहवा जाए। जैसे ये खूब पढ़ाई कई के, मेहनत कई के नौकरी पाई ग बाटे, वैसे उनहु पढ़ाई कई के अच्छे से नौकरी पाए जइहें, तब अपने सबके जिंदगी संवर जाई। अरे मोर दीदी, जैसन कहबू वैसे करबे हमार दीदी। रोवा ना, रोवा ना बहिन हमार, खुशियाँ आई अपने सबके जीवन में, रोवा ना।